का बे सुरजा, तोका कैसे पता कमल भैया गए साया चुरावे? कमल भैया के मेहरारू साया फटा है। एका कैसे पता कि तोरी मेहरारू साया फटा बा? का यार कमल भैया? ए सूरज, एका समझाए दे, एक दूसरे के नाम न ले। घरचोट्टी वाला काम है हमार तो है, आ ससुर नाम लेत रहबे एक दूसरे का तो जौन है, दोनों पेल के मरबो करिहे। नाम लेके ना बात करे एक दूसरे के, समझे कि ना? सही कहत हा, लेकिन यार कमल भाई, एको यार कस्टमर ना मिलता है यार, जौन मिल जाए कि लूट लेई, बस एक आध दुई महीने बैठ के खाई एकदम हचक के बिरयानी सिरयानी। हाँ बे, कहत तो सही है यार सूरज। बतिया सही कहत हा भैया इन तो। कब बे घरचोट्टी वाला करब, जूता चप्पल चोराउब यार। 100-200 रुपया मिले, वही में गुटखा पानी खोरबे। बीड़ी सिगरेट भरे के होत है। हाँ। बीड़ी उड़ी ले आ यार, बीड़ी उड़ी पियावा यार निरहू। ली नहीं भाई, लगता है पिछुआ वाले जब हम ली नहीं का। निकाल जल्दी निकाल, बहुत तलब लगी है भाई। No, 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 no. ई का आवा बे? अरे यार कमल भाई, कल गए रिश्तेदारी, एक ही पिजड़ा में रहन, हम कहे लावा चुरा लेई, कुछ खर्चा पानी मिल जाए, गुटखा पानी। यह ससुर मूसे बेचे के बचा। कमल भाई, वाह, एक मिली रहीस आवत है तो लूटे लाए है। पकड़ सारे, पकड़, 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 पकड़। निकाल बे, चैन, अंगूठी, गहना गुरिया जितना ले हो सब निकाल। अच्छा, चड्ढी बनियान क्या? का करबा यार, तू चड्ढी बनियान निकाल के अंडरवर्ल्ड में मार थू थू करबे का यार? अरे यार कमल भाई, ना रहन यार। हे भाई, रहा जुड़े भाई, बहुत गरीब आदमी ही भाई, शादी ब्याह पड़ा भाई, गरीब भाई, रहा जुड़ा दे भाई, हाथ जोड़ दी भाई, और का बताई, जो कुछ ना ले भैया। अबकी हियाँ मारे रहे बगलिया ने, अबकी डायरेक्ट मुँहना में चाँप दे सारे तोहरे हम। अब धुआं कहाँ कहाँ से निकले ना, हम देखा ना, अब तुहिन देखबे। चल उतर, निकल सब बे। जल्दी निकल। जल्दी निकल। पकड़, पकड़, सब पकड़। और पैसे वैसे सब रुपये का है, सब निकाल। भैया, पैंटवा टी शर्ट की बहुत जमत ही हमरे ना है, ले ली का? उतार बे। जल्दी उतार, जल्दी उतार, फुट के। उतार जल्दी। ले पैंट ले बे, पैंट ले। ले अंगोछा लपेट, अब भाग यहाँ। ए भैया, अंगोछो दे दे, हमरे चड्ढी, हमरे ना चड्ढी पहनले के ना है बा भैया। रख ले यो। अब सुन बे। कमल भाई, यार चड्ढिए जमत के है यार, लई ले, हमार चड्ढिए है, देखे ये यार, फाट। अरे रहा दे, पाट रहा उतार, चड्ढी फाट गया, चड्ढी लेबे। नंगे जाए का बे? भैया है, जाए दे, हम ऐसे चला जाए भैया, जाए दे। अब सुन बे, अबकी हियाँ गोलियाँ पेले रहे ना, अबकी सिनेमा में गोलियाँ चापब ना, धुआं उड़े, केहू से बताए ना कि हमका भंगवा गाँव का निरहुआ लूटे रहन। चल निकल, भाग यहाँ, भाग, भाग। का कमल भाई, जाए कपड़ा धर जाई? रह दे, वहीं चला के ले जा। ठीक है भाई, ठीक। चलत के ओकर लाई ले है, लूटे है गरीब के। कमल भाई, लेकिन एक चीज गलत करे। का बे? तू भाई ना कसाई है। का भाई यार, सूरज का बतावा यार। का बा भैया, बतावा। तू यार जात कहीं ओकर कहा निरहुआ लूटे है। आपन नाम तो ना बताया, बहुत होशियार है। का चाहत हा जाए के साला पुलिस वाला हमार नाम बता दे, हमार आए के गांड तोड़े? नहीं, हमार तोड़ी जाए ना। इधर आ। तोरे चड्ढी ना आए बा? नहीं। आज रात की हाँ। पड़ोसी के यहाँ चल के हाँ। जौन डारब चड्ढी डाले रहा। हाँ। ओकर सारे तीन चार ठे चोरा ले हा पहिना। अंडरवियर। आ तहूँ पे तोका जींस पैंट टी शर्ट ज्यादा लाला पड़ा है ना? हाँ, हमका चाहिए भैया, हमका अच्छा लागत पहिने में। तहूँ चार पाँच ठे चोरा ले है। ठीक है भैया। क्या यार कमल भाई, मान ला हम तो जाबे चड्ढी चुरावे। आ सूरज जइहें पैंट और टी शर्ट चुरावे। आ हमरे ई ना समझ में आवत है, तू का जाबे चुरावे? अरे यार भैया, जानता है? हाँ। हमका जौन चीज की जरूरत है ना, हाँ। को बताओ, बड़ी शर्म लागत है यार। हम जानते हैं। का जानता है बे? वो दिन गए रहे तोरे खिया। तो? तो वह भौजी बिना जाबा साया चुरावे तू। का बे सुरजा, तोका कैसे पता कमल भैया जइहें साया चुरावे? कमल भैया के मेहरारू साया फटा है। एका कैसे पता कि तोहरी मेहरारू साया फटा बा? का बे, तोका कैसे पता हमरे मेहरारू साया फटा है? ओ दिन कमल भैया तोरे खिया गए रहे, डरो भौजी साया डाला ना फटा रहन। तोहका चापब ना, इहे गोलिया ना छक छबो। जाबे निपुरी, हमेशा उल्टे सीधा सुझात है। उ डारत देखे डाला ना हमरे मेहरारू साया फटा है। वैसे बताते रहे ने। उससे सोचते रहा तू गलत। चल बे चल, चल के सो, और संझलौका निकरे के है। हाँ, सही कहा था कमल भाई। अब तू अपना के जींस पैंट जौन चोरावे के चोराए लेहा, तो चड्ढी। हाँ। हम साया चोराउब यार। अब जैसे हमका ना मिले, हाँ। हम चोरा ले। तू सुबह साया चोरा ले है यार, मेहरारू साया फटा है, रोज रोज मांगा था, झाड़ू तो मारो, तुम काहे उबिया है, जानता है? चली। लेकिन एक बात बताई भाई कमल। हाँ। ये तू बंदूकिया कैसी लेहा? राजा भैया छोरे ससुर। राजा भैया से? और का, राजा भैया ऐसे बोलता जना राजा भैया कहूँ तो पहन। अरे यार, इतना बड़ा उन आदमी है तो उनसे छोड़ ले है। कौने राजा भैया की बात करता है बे? अरे वो राजा भैया से ना यार। हाँ। ये अपने गाँव में चौकीदारवा ना है ना घनश्यामवा? हाँ, हाँ, हाँ। ओकर भाई के नाम है राजा भैया यार। अच्छा। ई सरवा बगियो में जाए के बीड़ी पियत रहन चुराए के रजवा उ है। हाँ। दाना देखे बंदूकिया तो हमारे गाँव फटी। जब देखे ऐसे ऐसे लगाए के बीड़ी पियत रहन ना। ई लाइटर है ससुर, ओरिजिनल बंदूक थोड़ी है। हाँ यार कमल भाई। तू ही कंटा मार के छोड़ ले, लेनी ये सही है। हाँ। हम कहे का दिखाए के अब चोरी करा करब। हाँ। बंदूक ना रे बन सकवा ना। हाँ। देखा ना कितना फायदा करे, ओकर सारे के लूट ले, कुछ रुपया पैसा गहना मोबाइल वोबाइल मिली ना। हाँ, मिली। चल अब साया चुराओ, चल। सूरज चमकता है।